काटे ऊख छोले के बा। अबहीं तक आई ना हमार पतोह, का जानी कहाँ बाटइ है। हमरे पियास में हमार नटई सुखान जात बाटइ है। अबहीं आई ना। देखत ना, काहे रे आवा, क्या ठोकबा, रस पिए बदे। अरे बाप रे बाप। के भैया, तू हलचल गाड़ी गई है का? ढकेल देत हऊ। ढकेल देत हऊ। ए, इतना मोट तपवाए हो, का देखी हम? अरे, दुनिया देखा जाते मुँह तोप के। दुनिया देखा, अबे तो हम नारे में गिर गई होई। अरे, तू कैसे नारे में गिर गया तो? हम सबे जाते इतना तोपत रहे। इतना तो, वही देखे हो, इतना अपना तोपत रहे, इतने हम तोपवावत हऊ। तब का करब? चला घुमाव तो है, मुँह खोल के। मुँह खोल घुमाओ। अब खोल ले, खेतों में तोपेन रहे। ना, अब खोल ले। हाँ, अब खोल ले। गैस बाहर निकलन का मुँह तोप के निकल आई है। हाँ, चला उखिया छोल लवा। अम्मी हो। हाँ? कहत है ना, उनका पूजा कहे अब यहीं छिरी जानो, हम आए हैं अच्छी की ही बैठे आराम करे। ई जात है जौने मनई तू कह के आई हऊ ना। हाँ। कितनी हथलपक्की बाटइ है। का भा मम्मी? गेड़वा त आधे इतना पहले गेड़वा तोरे है। हाँ। आ जौन उखिया लम्बी लम्बी देखे पोड़वा ना, हाँ। ओका वही गेड़वा में ऐसे दोहर के उ रख ले। हाँ, आई हो, ऐसा नाई है इन्होंने। तू का जानो, तू आ जाऊ है ना, तोहे नाई पता बा, कुल पता हमें बा। ऐसे, ऐसे छोलना बैठ के। हे अम्मी, हाँ। हमसे छोलाए ने, केथा भी दुहाई कैसे चढ़ाई के लई जाई ही उन? आ ई धाई खुमुच धरने का खानी पजरी मजरी टूट जाए उनकर। तो इहे कहवाओ फलाने पतोहिया भैया झगड़ा करत उठी बदे। झगड़ा करत ना, हम ही भी दुआरे रखावे, उनका बहुत सब चट्टिन चट्टिन कहन हथलपकी ने, आज देख रहे उनका हथलपकी कैसे करथिन, हम ही रहबे, तू जा। अच्छा, तू ठीक बा, यही रहा, हम जाए, हमरे पियास लाग बा। हाँ। पानी लेके आओ ना। हाँ। ले, तो छोल लो, आवत है, वहाँ छोलवाई लो। अब जाते हम देखा पियास लाग बा हमरे। हे मम्मी, कहत है ना संझा होई गयो, हमने हाँ। जात हो घरे कुछ काम वाम कइले हूँ ना, जान तू, हम कइ नाई पाए थे, कइले हूँ। चला ठीक बात है ये। खाना ना बनाई हूँ तब? अरे खाना तो बनाऊ, हम खाना ना बनाऊ। हाँ, अच्छी खाना बर्तन वर्तन माज के खाना अरे हम कहा सब्जिया चीर देबै, ये कुल कइ देब, अब बाकी और रोटिया पर हमारे अखिया देखात ना है। अखिया देखात ना है। ऐसे और कुल देखा जाता, चोरावे पचरावे भी दो अखिया ना देखाते इनका। का बोला? मस्त एरिया खेत होता अपन, ने? हरी, रुक। भौजी है नहीं यार, लेकिन उनका बूढ़ा है, चल मजा लेके आओ। चल। ना आओ। तू छिल्ला में ही बैठी है ना? गजब बाटू, हम छिलब तब तू बैठबू। और का ना? का भौजी? का हो? बैठ यार। हे, रुका रहा। हे मम्मी, जा तू घरे, हम खाई चल, चल लेबै, जा। कैसन तो लवंडा देख लो तो कैसन का तो जा खाई चल लेबै। ए अम्मा, बुढ़ाई जाए घरे रह तू, भौजी है तो खुदे, तू का परेशान हो, जा। तो तू का आई जा भैया, हमार काम करे आई, हाँ? हम करवा लेब ना कुल। हे भौजी, दा। हाँ, हाँ, ला, ला। अम्मी, जा। जाए? जा तू घरे यार। चूहे के मन कहाँ चूहे ना आई। आवत हई, आवत हई, जा, जा खा। जा तू, जा, हम छील लेब, जा। जाए? हाँ, जा। देखा, संभाल के रहू गाँव के लड़कियों से। अरे माई, ऐसा हमार का कइले ही आई हैं जौन दू जने। नहीं भौजी, तो पूरा काम करवाई लेब। हाँ। जा तू बूढ़ा, तू का परेशान होत हो? जा, खाना ना बनाए रहू ना अम्मी? हम ना खाना ना बनाएब, हम खाली बैठी रहबै। बैठू जिन, जात हो, खाना ना बनाए रहू, हम आओ, आज के लेट होइ जाए छीले उले में। भौजी। हाँ। का कर सरऊ? का करता हो? अरे भौजी, उ कहत है ना, हाँ? ए आहे नहीं, खेलत हैं लइके, ऊख ना देखे हैं। के हवा ई हो? इनका अरे, ना चिन्हत है। सूरज है, इनका नाम सूरज है। अच्छा, अच्छा। देखा भौजी, सही बा? हाँ, सही भो। बताओ भौजी। हाँ। का भो? अरे कुछ ना भौजी, बताई। कहो। पेशाब करे के बाबा। अच्छा। हाँ, इधर कह दे, इधर छोलाई जाए, इधर कह दे, इधर कह दे। यहीं रखी दे, यहीं रखी दे। हाँ, रखी दे। ला। तू सब सही में बहुत अच्छा है तू हो, चाहे जब बात हमार काम कुल कहीं ना आवत है। हे भौजी। हाँ। तो हम तो बहुत नीक हो। हाँ। एकदम पटाखा। हाँ। का भो, तू कैसे नहीं तोहर मछियात है? कहा है कैदी चली हम और से भौजी से बतिया ले। हाँ। अच्छा। हाँ। भौजी। हाँ। चलत रहे हम सब रच के जात रहे उधर ही। कहाँ जात है? अरे जात रहे हम सब हवा ताले। का हो, तोहे रहते हम अपने अम्मा खटाई दिया है और तू कसम से ताले अब करवाइल तब जाया। हाँ। हाँ, होइ गया, हमार काम होइ गयो ना। आई? का काम होइ गयो हो? अरे हम सोचत ही मतलब कि जाई लौटा आई तब करवाऊ हम सब। चला यार, चले। नहीं है, करवाए जाता नच के। हे भौजी। हाँ। बाद में करवाए लो कब हम। हे? हाँ? रुका ते। का भौजी? हमारे ही पाँच छह ठो खिजरा है का भाई? अरे, यही अगवा रखे है, ये रखे है कुल। हाँ, ये तो ले। हे, चल यार, जल्दी चल यार। चल। जाती भौजी। आवा। आई, हमरे नाई समझ में आता, इन सब आएन, तुरंतई करेन, कथन भौजी जात है, औ उखिया हमार है। पान ठो ने? हाँ। कहा रे भौजी? भैया चौका जिन हो, के सूख उख लई खड़ा है यार। अरे भौजी ना, हम सब मांगे हैं। किसी मांगे भैया? हाँ, गोरकी भौजी से। गोरकी भौजी से? हाँ। हाँ। ठीक बा। देख, कहत रहे काम होई जाए भौजी। हाँ। कहिया से उनकर इतना बड़ा दिल होई गया, ऊख देइ लगी। और इन्हन कितना ऊख दे दिन, हमहू चलत ही मांगब, बिना मांगे मिल जाए। ऊखी के नाते जात रहे कि मान ला गेड़वा छोड़ लेब, ऊखियो चोराई लेबै। तवन ये तो सबके जब उन्हन के चार ऊख दे दिहिन, हमहू ऐसे ही मांग लेब, गेड़ा छोले का जरूरत बा? बहाना बना देब लड़के के तबीयत खराब बा। इतना दिन होइ गवा, यानी कहे रहे आए नाय। अब का आई, हम तो कुल छील चुके, चलते खाई चरा। का हो बहिनी ज्योति, खचर भऊ का उखिया कुल? खचर भऊ का, खाई चरा जैसे छोल चुकी है, आई है। आए बहिनी, हम कब्बे आए हो जानू, वो हमरे जौन छोटका बेटउआ बा, इतना उल्टी, इतना दस्त करत रहा ना, सुबेरे से एकदम परेशान होइ गए। तब आराम बा कि नाय? आराम बा बहिनी, दवाई दवा के लेके आए हैं। अच्छा, तब का कहे चली आऊ जब तोहरे लड़का के तबीयत खराब रहा? वैसे तोहार उखिया छिलाई गई कुल, हम तो कहत रहे बहिनी चट्ठ ठे उखिया दे दे तो चलित गेड़वा रहा इंदा। का कहू है? चट्ठ ठे उखिया दे दे बहिनी। हाँ, चट्ठ ठे उखिया दे दे बहिनी, हम दिन भर घामे में लाल भय तो चट्ठ ठे उखिया दे, तू जा फुर्सत में चूहा। अरे राम रे, हमका देइ के बाद एतना तोहरे बोली कुचुर कुटुर आवत या, और जवन होनन दोनों मिले आए रहे ना, जवन सुरजा बाटे, ओका त एतना गठिया ऊख दे तो उतार का लागत रहा, तोहर भतार लागत रहा का? हे देखो, कायदे से बोलू, बताइ देत हई। कायदे से बोलू, बोलवाऊ कायदे से? उहा जवन एक चड्ढवा पर रहा, करियो कुर्तो पहिन रखे, उजरका पहिने रहन, ओन्ने दोनों तो लइ गए नुखिया। अरे मोरे माई रे, आयन कहाँ भौजी हो? जा माई तू, हम भौजी संगे कुल छिलवाए ना आवत है। आवत गए ना छोलवावे, हम आइन के लूट के लाई चल देहेन। एक बात बताई, तू दिहे हऊ? दिहे नाई है, या है समझुक नाई। का तू आन्हर हऊ, तोहार ऊख लेके चला जाए, तू ना देखबू? हे देखा, हम देखत रहे, जने जौन चड्ढवा नाई पहिरे लड़के का, ये गंज शर्ट और चड्ढवा। चला, हम जानी तोहई सब पहले सुना आयो, गुस्सा जिन। और जौन उज्जर पहिरे, उ कहत एन बतिया थन, भौजी तार कुल छोड़ा, हमें हर मगन आई, हम पाँच छह ऊख हमार रखे रहे। कहत है, "भैया, हमार रुखिया का भवत?" कहन, "कुछ ना भौजी, हम फेंक दे।" हम का करी, का पाँच छह ऊख लइ जाई उनका? अच्छा, बतिया जिन, आओ, अब बहन, दूध के दूध, पानी के पानी हो जाबे, उन्हन ज्यादा दूरी ना है, वहीं पहुँचा हैं। चला, बतावत है, हमसे ही मिले न उन्हन। हाँ, चला, बतावत है, दजरू नाती हैं कि ना, एकदम बौराई जात गा हैं जवान। चले बा, नदी गड़ू कहीं मारे। चला ते, चला, आवा, चली। ए, हाँ। हम ई ऊख न, हम अपने घरे लइ जाबे। नहीं त हाँ, हम घरे ना लइ जाब का? तू सरऊ भौजी के लाइन मारत रहा, पटावत रहा। ये पान ठूक न पोरत है। ओ गेड़ा। आधा हमरा वहाँ एक थपरा मारा। आधा कहाँ लेबे तू पूरा? मतलब हम ना चोरवाए ही का? आधा ही लेबे ना? आधा। अरे आधा मतलब दुई ऊख हमार, दुई ऊख तोहार। अच्छा तो ये तीन ठे ले ले। नहीं, ये आधा वाला ले, आधा वाला है, छोटका। कैसे ना देबा तू आधा? छोटका वाला। पागल है का तू? वाला है, छोटका आधा वाला। ये पूरा वाला हमार होय। तो हाँ ही बोलो। हाँ, चला। हाँ, वही वाला ले, है, यही देखा, लेके कहत रहे, उन्होंने ऊख लेके हाँ, हाँ। वह तू देखा कैसन बा। का? ना आधा तोहार, ना आधा हमार। कायदे से इज्जत से मारो, कुल दे दिए, बता। ले, तोर है, ले, ले, ले। हाँ? तोर ले ले, ले। तो हे भैया, हे, तू तो का मांगे है उखिया ना? मांगे रहा तब का? हाँ ना, भौजी, तो बहुत नगद हो, तो लाद रहा तब तो भौजी के लगे आई के। भौजी तोहन तो कहो ना, हाँ, ले ले चूहे बिन देवर। चोर हन, हमरा खेते में से ना गोभी तोड़ी ले गए रहन कुल। हाँ, ए नाजुक ना आए हैं चोर, बहुत दिनक चोर हैं। इनसे बढ़िया हम है भौजी। बहुत नगद है, तोहन चुरान रहा। ये कहे रहा ना। का? ये भौजी। ना, ये नहीं ले रहन, हथवा में हम आवत रहे, ते ले रहन, और ये उहिप ना, ऐसे टांग डाल खड़ा तोहरे बहुत बड़की बटन लगी ना, तू देख ले रहो। अच्छा, शांत रहा। के ले हमरा की दुआ सुख के चल देखा भौजी, हाँ। एक कहा है, तै भौजी के पटाओ, हाँ, हाँ, हम पीछे से भौजी के हाथ मारब, मतलब चोराउब। एक हाथ मारब ना भाई, उलट जात जावा दुनिया, समझा कि नहीं? भौजी के मार चोराउब। नहीं भौजी, हम कुछ नहीं कह रहे, ये कुल करवाओ था। नहीं भौजी, ये कह रहा। ए, तू सब ए, चोर ही है का? दीदी। मारा। ए, हाँ? इन सब आज चोर ना है, इन सब पैदाइश के चोर है। ये का करे गई होई ही? इनका हम केथो भी जाई भैया, हम जानत सखी है। सहेलन मिले जाई, ओसे तो ओसे का मतलब बा? कोटेदार वाले में रोज छोले जाए, रोज लिया चोराई को। अरे तोरे में चोर ना आई, समझा? चला। और वो इतना बड़ा बड़ा। केहू जना नाई कम है, तू चोरी करे यार, हमार अम्मा कहता ना, और इनका तो हमारे कहीं हाथ ही डाल दे रहन। आई हो। अच्छा, अच्छा, बहुत बढ़िया। उल्टा शेर कोतवाल के डांटा, ई बात देखा हो हाँ, ई बात देखा हो। बताइ दिया, पाई जाऊ दा, ऊ हमें ए, देखा, कहाँ ले जाबे? तोहन छोड़ ले। ले। छोड़ ले, छोड़ ले। हम बताई छोड़ ला। तो हाँ, का कहत अबे आग लगाई दू, अबे कहा तो छोड़ ले, छोड़ ले। हम सब जात रहे, हम सब जाए, कितना बढ़िया चलत ही ना, और चलत ही नहीं। काव चले, दू ऊख मांगे दू हमका? दू एक दिन। अब है ना बताओ, तनंत लइके चला जाते। ए, सोच ले, अगर तू तो प्रेम से मांगा तो कहे भौजी दइ दे, दू ऊख दइ दे। और चोरी करके आए ना, एक का ऊख चूहा ऊख। नहीं भैया, ना देते, हम मांगे में देबे नहीं भौजी की। कहा थे ना, प्रेम से मांगे होता तो दइ दे। प्रेम से क्यों देते हैं? प्रेम से मांगे होते तो कहते नदी गाड़ी पटावत है। हाँ। ए भैया, हम जाते तो मांग ले। जा तो जाबे करबू, लगाई दे हो लुकी ना। और कुछ देबित ना करे, उखिया देबित कहत है, समझा कि नहीं? वो तो तोहर मुँह नहीं बतावता। हाँ, मुँह नहीं बतावता है। जाते तोरे बूढ़ा से बताइम ना। जा बतावा, जन पल्लू खोल के गए, एक चोंच रंग के देखावा। चले यार। जाते तोरे बूढ़ा से बताइम। उखिया भाग भैया, भाग, भाग। आई था, एन माई एहरो चलथिन, ओहरो चलथिन। अब तू का कहे ना, तहन रुका जत बतावत है। आई हन, कतौ केहू कहीं में गोभी चोरी कहीं, केहू कहीं मुख, आई हन भौजी ततलात रहन, भौजी देबू, देबू करथिन। दजरुक नाती है, नाई बौराई जात गा हन एकदम, ढिंगरा से होई गया, नाई हन बियाह शादी कइ ले, बियाह शादी रहा होई गया, नाई केहू कहीं बैगन, केहू कहीं आलू, केहू कहीं गोभी चोरी कइ जतन हका खाउनु है, नाई। अब दजरुक नाती तो सबके बतावत है।